अरे दीदी, ऐसे करबू तो गिर जा, टंगरी में टूट जाए तो लगवाइबू का? हाँ, वही बात तो बोल ले यार। रोक ले, ये बहिलंडा बहुत बौरान है। मोरी मैया, यार, आइ गई, आइ गई, जल्दी। पकड़, तू काहे नहीं है खड़ी हो, कंधवा चढ़ जावे तोहरे। देखो, पूरा जनवा जिन तू, नहीं तो हमार कचौड़ी पचौड़ी को निकल जाए। अरे, अरे, अरे। इतना कमजोर है, तब ना थाम पाऊ। भैंसी ऐसे तो ना कबस काटी लोक ले, लोक ले। जा, एक तो अमरूद तोड़ा ना पाए आऊ है। अरे छिनरिया, अमरूद अमरूद ना तोड़े है। ले, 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 एक तो अमरूद ना तोड़े, खोल के देखाई दी का? अरे हमरे राम, अच्छा छिनरिया उठा, मार दे, कहते कनिहा दुखाई लाग। उठा, भैंसियन की नहीं आज पकड़े लागिन, एक तो अमरूद तोड़े ना दी है। अरे अब्बे कक्का अउतेन ना, तोहरो नौबत कइ देतेन, हमरो हाथ देखाउ। अरे बुढ़िया, आवत हो। रुका, रुका, हे माई लोगी, रुका। और लेवे खोई ना, बढ़िया कर जाई, बना बना पाई जा, जब फोन आवत बा भैया के। भैया फोन आवत सज गया। हम ना सज गया, हम सज गया। जब देखा तो तोरे भतारे फोन आवत तू सज गया, इनके भतारे फोन आवत या सज गया। अरे बुढ़ाई ना सज गया। देख पतो कौनो किरिया लाए ना, अब एक ठे बिटिया बाटे, उहो पता न कहाँ घुमंडा मारत बा। दे, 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 मसाला। ले पकड़। दा, तोरे भौजाइन के पता नाहीं बाटे, का जानी कहाँ दौड़ा रहत है। वह तो हमें लेवे के रही ना, कहीं हम एहर हमें दे दे, ओहर हमें दे दे। हैं? निक्के वाली साइड सबकी। बाकी ना बाटे कि मिस्त्री लागत है, पानी डाले, पूछ ले। का रे खिलात है? इज्जत माँ। इज्जत माँ। रुक, थमा। ए बड़की, ई सुनात ना है क्या रे? का है अम्मा? का है अम्मा चिल्लात हौ? ई पहले बता, हम मिस्त्री के मसाला थिमाई कि ईटा थिमाई? पहले बताओ का करी? त हम का करी? हमहू चली ही मिस्त्री साथे लगी रही का? लेवे के रहे त ले लेबू। इतना हमार माई बाप पढ़ाए हैं, नियत। एक तो न तय करबी, न उ छोटकी करी, खाली हमरी महतारी बिटिया दर की मरी। हे देखा अम्मा, हमें छोटकी से ना मतलब बाटे। हाँ। आई बात समझ में? ना हम तो तुमसे नहीं हो आई गई। का भाव, कैसे कचकचात हऊ? कैसे कचकचात हऊ? देवरवा तोहर ईटा मांगत बाटे क्या? Relax, relax. हाँ, ई का हौ? हाँ? जाना तो इंग्लिश कम बोला कर अम्मा। इंग्लिश पढ़ के आई है। हाँ। तोहर माई बाप सहूर ना सिखाए हैं कैसे रहे ससुरे में? माई बाप ही ना जेतना संस्कार बाटे ना, उ दिखा देबा कुला बहिनी। मिस्त्री मसाला मांगत है। मिस्त्री मसाला मांगत है तो थिमावा। थिमा, और लेवे खोई ना, बढ़िया कर जाई, बना बना पाई जा जब। फोन आवत बा भैया के। भैया फोन आवत सज गया। हम ना सज गया, हम सज गया। जब देखा तो तोरे भतारे फोन आवत तू सज गया, इनके भतारे फोन आवत या सज गया। अरे बुढ़ाई ना सज गया। शांत रह भी नहीं। बुढ़ैया ना एकदम सठियाई गया हूँ का? तनी शांत रहा करा। तई अपने भौजी समझाई दे तनी। ले, ले जा, तब से तू सब मसाला लावा जा। मिस्त्री हम मांगत है। हे बबुआ, हे, तोहू आधा हिस्सा लेबा, आई बात समझ में, हम ही ना लेबै। तू उहै ले, उहै खाती जौन है रात दिन। अरे, जब ओनहु नानी आई जाइए ना, तब ओनहु समझ में आई जाई, जानू ना, ढेर गलगला जी। ये ना दुनू हमरे घरे में आइन, बहा खाल है एकदम से। हमने करब ना, तोहार गरज पड़े, तू करा। ठीक बा, तो कुल लिख दे बेटवन के नाम, कुल लिख दे, एक रुपया ना दे। ना लिख दे, ठीक है रे। हाँ। लिखत पहले हम ले जाए के तहसीलिया में टिपाए लेब अंगूठवा। ऐसे लगा तो पता ही लग जाई। देखा, ऐसे जबरदस्ती ले चल, पकड़ के ऐसे मारा धक्का से। और दे दे, पता लग जाई। चल, चल रे, इनसे बकवास ना कर, चल। हाँ, बकवास कर। जो, जो, दुनू मिली, जो। दे दे हिस्सा, घर दुआर बनवाई हम। देख, है मिस्त्री चिल्ला जी, नीचवा थिमावा। अरे, बूढ़ा, ये सब दुनू मिली मोड़ दे ही, ईंटवा का कपड़वा फाड़ गया एकदम से। यह सहूर रही बूढ़ा, तोहार वही ईंटवा कहीं तोहार मुँह पूछब। पूछबो, पता लग जाई, लतवा कहीं दर्द दे, बगाई जाबू। घबराऊ जिन। ला बस डंडा के ऊपर चढ़ गई, सूट तो सूट सड़िए चढ़, उतर के चढ़ गई इन्हें के। पता आवा, गाँव जवार के बेटा हना तो चढ़ के लूटता रहे, नहीं छिलरो नहु चढ़ के लूटत है। उतर अब का करी, इतना बड़ा बड़ा रहा, नीचे कुल बेटा हनन झारना रहन, ऊपर कहे हम झार ले चढ़ के। अरे छिलरो वहीं पर से गिरबू ना, टूट जाई हाउ। हे दीदी, ज्यादा बोला जिन, अब चिल्ला जिन, नाय तबे जानते हो, पड़ोसी अड़ोसी सुनिए, कहिए ओकर पतोहिया बड़ी लहगर बा, दिन दहाड़े चोरी करत के ओकर अमरूद के पेड़ पे चढ़ के। अच्छा, तुरंत उतर जा, तुरंत उतर जा, ना तब ऐसे, ऐसे धाई के गिर जा, तू जान। अरे दीदी, ऐसे करबू तो गिर जा, टंगरी में टूट जाए तो लगवाइबू का? हाँ, वही बात तो बोल ले यार। रोक ले, ये बहिलंडा बहुत बौरान है। ऊपर ऐसे चढ़ब ना तो गिर जाबू, आराम से हड्डी उड्डी टूट जाए। उतर, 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 कक्का आवत हैं, कक्का, कक्का, जल्दी से। अरे मोरी माई, नकिया कटाई देबू का हो? गजब बाटू, बतावा ला बिटिनी बा है। भगवान लइका बच्चा ना अरे दीदी, कैसे उतरी? चढ़े चढ़ गया, लेकिन उतरे के ना समझ में आवत, बड़ा डर लागत हमरे। अरे गिरतू तोहार कुल फाट फूट जा, सही रहतू, जवन चढ़ जातू गप से। ये दीदी, कुर्सी से लावा हो। अब कन्हवा बैठा, उतार दे। अरे, हमार सड़िया फंसी बा। कहाँ फंसी बा? इधर आई, फंसी बा। अरे मोरी मैया, ये आई गई, आई गई, जल्दी। पकड़, तू काहे नहीं खड़ी हो, कंधवा चढ़ जावे तोरे। देखो, पूरा जनवा जिन दू, नहीं तो हमार कचौड़ी पचौड़ी को निकल जाए। अरे, अरे, अरे। इतना कमजोर है, तब ना थाम पाऊ, भैंसी ऐसे तो ना कबस काटी लोक लेब, लोक लेब। जा, एक तो अमरूद तोड़ा ना पाया आऊ है। अरे छिनरिया, अमरूद अमरूद ना तोड़े है। ले, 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 एक तो अमरूद ना तोड़े, खोल के देखाई दी का? अरे हमरे राम, अच्छा छिनरिया उठा, मार देखत है, कनिहा दुखाई लाग, अरे बाप रे। उठा, भैंसियन की नहीं आज पकड़े लागिन, एक तो अमरूद तोड़े ना दी है। अरे अब्बे कक्का अउतेन ना, तोहरो नौबत कइ देतेन, हमरो हाथ देखा। अरे बुढ़िया, आवत बा। रुका, रुका, हे माई लोगी, रुका। बतावत है, घर में काऊ चली गया तो चढ़ गया पेड़े पे, और देखते मन भगी। रुका, तोहरे घर आइब ना, तोहरे सास ससुर से ओरहन लेब, ओरहन काऊ लेब, ओरहन देब। इतनी लहगर होइ गइन हो, देखा, लवंडा भई हैं, पेड़े पे चढ़ी हैं, काली के बिटिहनी भई हैं, साड़ी पाई के बता, बनरवन मती कैसे ई पेड़वा पे चढ़े, तनी हम चढ़ के देखी। अरे मोरी माँ, हम तो चढ़ ही ना पावत है, हैं? ई कैसे एकर पतोहिया चढ़ गई फलाने की, हैं? ये कुछ सिखाए का कि दूसरे के घर पेड़ पे चढ़ जाओ, अमरूद बानर मती चढ़ के लटक के खदर खदर तोड़े लागो। आवा माई लोगिन तोहर दुनू जने बताई थे। हे पति की ताऊ टिटहरी मतिन बैठे और मिलकी घोड़ा के माई भई नहीं। जाए दे तू हो, जानू, करे दे, ऐसे कचर कचर करत रही, सही रही। अरे जाए दे, जब तक दोनों पार्टी आपन बनी रही ना, तब तक बूढ़ा कुछ कह न पइहैं। हाँ। हाँ, और एक बात याद रखू, तोहूँ जैसे देवरान जेठान मिल के है, वैसे रहू, नाहीं दुनिया में कही बुढ़िया सतावत रही, हंसी हसारत मत होए दू, जानू। हाँ, सही कहा। हाँ। जैसे खाए भी तो बिटिन बुलाए रहते, वैसे करहु भी तो बुलाए ले, खाली झगड़ो करे भी तो बिटिन बुलावत है। वैसे ने सही कहा था, जानू, जौन ए, का है? तो लोगन ये पंचायत फान है जवन है की? हाँ। वो माई देखे थे अकेले जौन काम करत हो ना, समझ में आवत का रे? हाँ? ये देखा माई तोहार कर देखा, जौन है माई कि तू हमारी जा, दे दिए का? करवाई ले। जा तो अरे करवाई ले। पगलो काम करबू तो हम कहू हमारे एक रूम बा, एक हमार रूम बा। हाँ? तो दुनिया के हिस्सा बा, अपनो हिस्सा बाटे। तो करी के? का? करी के भैया का ना करब। का ना करबू? बिल्कुल ना करब। तू ना करबू ना? हमार देख रूम बन के बा, हम वही में, हमें अलगे कर दिए, वही में हम लेके रहब और हमें ना चाहिए। और तू भैया? हाँ, तो हमहू के थे, जैसे उन बनवाई ले ले, तो हमहू से बनवाई ले ले। और करी बन के? जाए तो ले ले। करी के? तो हम का करे बिदा है? हाँ, बाऊ आई करिए का ही है? अच्छा, ये बता, तो खेत कैसी पागल कमवा ना? करे चाहे तू का करे बिदा करत है? अरे, हम तो कर दिए, हम करे सीमेंट डाले जौन हो की। हाँ, तब करत है, तई तो हम करा, हमहू करी। अच्छा, तो माई अकेले बताओ, काम कर बटे। हे देखा भैया, 3 महीने से बीमार रहे, तोहार माई एको का बोल जात है, एक ठे दवाई तक ना देवाई, हम ना करब, हम अरे तू लोग, ले। तू लोग करा चाहे जिन करा, हम ना करब, जात है। हाँ, बोला, ले। ए, देख हम तो ला। पल्ला झाड़ लीन, एक ठे रूम बनाब, हम ले ले, और तू चला खटा जिंदगी भर और ले। अच्छा, अच्छा, ठीक है, तो जो अच्छा खाना बनाओ और माई हम छोड़ दीजिए, हट। हाँ, जो हट। नदी काढ़ो, उनके दिमाग में गोबर घोरा बा, गोबर, वो भौजी झकझकाई खटी के, तब ना बुद्धि काम करे। हम बड़ा जो करे हैं।